दही ले लो, दही। रात भर कहाँ रहे? का कहे भाई? अरे कहेन कलिया कहाँ रहो, कलिया? नमस्कार भैया। आइगा बेवड़वा पी के। का कहो? का पी के आ गइस बे सुबेरे सुबेरे? का पी के आई गन? का पीस ई बताओ, ई 65 वाला टुन्न मान लिहो। इधर ही अलाव करनवा। चूतिया हो का? अरे नहीं के चूतिया हनी, पी के सुबेरे सुबेरे चेहरा अपन दिखाई दिहो। मने तुहका लागत है हम पी के आए हैं? लागत है। कसम खाए के बताई, हमरे मलवा के रे मम्मी के कसम हम दारू नाई पिया। भाग, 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 साले नहीं के। हमार दिन खराब कर दिस पूरा यार ई। हम कौनो में पानी वानी मिलाए के सोचत ना, बेची आई दही, 2 रुपया मिल जाए। अब ई पता नहीं कहाँ रहा, एक मिल गा हमें के लिए ऐसी तैसी। बेवड़क मुँह देख लिहन है दादा, कवन में दिन रहा, देखो का होए हाल। दही ले लो, दही। रात भर कहाँ रहे? का कहे भाई? अरे कहेन कलिया कहाँ रहो, कलिया मैं दही लेके रहा। दही लेके है? हाँ, दही लेके। अरे तो यस बताओ, रुके रहा। अरे ज्यादा भारी हो, तुरवाई ली। अरे भाई, की रखो यार, अपन हाथ वाथ धोए हो कि नहीं धोए हो, बताओ तो तुरवाई ली। कतना लेक है? अब लेके रहा तो 5 किलो दही लेके रहा मैं। 5 किलो? हाँ। यार, 2 किलो है, 2 किलो ले लो, तो काम चलाई लो। 2 किलो? तो हाँ। काटा वाटा तो नहीं मर हो, पाव भर के गगरी है, 2 किलो दही बतावत हो यार। नहीं, नहीं, 2 किलो है, ई देखम छोट है। अरे तो 2 किलो हम लेके का करबा, हम 5 किलो चाहता, हमरे घरे परिवार ज्यादा है। परिवार ज्यादा है? हाँ। अरे उनका कम कइ दो यार, वैसे कौन मतलब है? अरे तो परिवार कस के कम कइ दी यार, तहार दही कम पड़ जाई, परिवार हम कम कइ दी। लागत है का कुछ जुगाड़ बतावे पड़ी। ऐसन है ना? हाँ। 2 किलो ले लो। हाँ। और बाकी 3 किलो अब्बे हम घरे पहुँचाए देबे। घरा, अरे मने जैसे हमरे घरे बगलियन तो रहत हो ना, हमार पड़ोसी हो जो ऐसे लाइके पहुँचाई दे हो। अरे पड़ोसी ना आए हन यार, लेकिन पहुँचाई देबे। घर में भौजाई उजाई ही? तुका भौजाई से कौन लेना देना है? भौजाई नहीं? मने दहवा हम लेब, हम्मे देहो कि भौजाई से तुका कौन लेना देना होइगा? जैसे अगर भौजाई होए तो हम पहुँचाई देबे, परेशान ना रहो। फिर भौजाई तक ना जायो। तो मने तुका नहीं लेक है? तो मने हम पाव भर दही लेबे। बा यार, तू लेवे ना ले जाओ, बताई, भौजाई हो तो बताओ, हम पहुँचाई देबे, नहीं तो जाओ। चली थे हम। हमें ना लेके तहार दही, हम पाव भर दही ले, ओकरे बाद तो भौजाई तनी आओ ना। के? लियो ना तो जाओ। बताओ। हमें ना लेके जाओ, भागो हम। चला जाओ टिटिहरी घतन, नहीं तो पटक देब, अब फूट जाबो पेटुला घतन। अरे भुरकी निहाय लिहा हो जवान, अब हो तहार खत्म हो जाई। भुरकी दही वही सब पता नहीं कहाँ जाई तहार अब। चले जाओ, मूड ना खराब करो, सुबेरे सुबेरे वैसे एक मिला बेवड़ा मिल गया रहा, और तुहूँ हमें लागत है वही में शामिल अरे तो रहो। तू बेवड़ा से कौन कम हो यार, जाओ तो अपन। बतावत हो। दही ले लो, दही। रात भर कहाँ रहे? का कहिस बे? जब लिए के नाई है तब बाती के बतंगड़ का बनावत है बे? यक्कई कन पटब झांझर होई जाबो, एका जाने रहे हो। अच्छा, जाओ, जाओ, जाओ। साले चूतिया के पट्ठे कहूँ के। दही ले लो, दही। रात भर कहाँ रहे? अरे सरऊ मार तोहरे ऐसे तैसे मारो। रुक जाओ ले। तोहरे क्या चूत? रात भर कहाँ रहे? तोहरे ऐसे कि तैसे मारो। हमसे ज्यादा ऊ ना बोलो। ऐसे हचर हचर मारत हाँ, आई जाबो औकात में यहाँ। जा हुआँ घरे देखावो ऐसे ऐसे। बड़का ऊ बने आओ। सार इतना हरामी है ई चूती बा, पस्त कई दिहिस यार। का बताई, दही ले लो, दही। रात भर कहाँ रहे हो? अरे अब खोस देब, बस सही होइ जाबो। बड़का ऊ बना हो तोहरे ऐसी तैसी मइहाँ, मार देब तो फूट जाबो, यक्के लपोट में झांझर होइ जाबो, कचुआई देहो है तू आज। चले नहीं के। दही ले लो, दही। अरे गाढ़ी जमी दही, दही ले लो, दही। अरे भैया, दही बेचत हो का? हाँ भैया, दही बेची थे, दही, दही। ए, हाँ। हमें लगा कि शहद वहद बेचत हो यार। अरे यार, शहद कहाँ बेची थे, साफो साफ चिल्लाई थे, दही, दही। अब तुका शहद कहाँ से लागत है? सही दही बेचत हो? हाँ, दही बेचित है। अरे तो ये कै रुपया किलो है? 30 रुपया लीटर है। अरे छगड़ी के दही बेचत हो का भैया? बैठा तो बताई यार, तू बड़बड़ बड़बड़ किहा, छगड़ी के दूध, पाव भर छगड़ी दूध दिया थी, कहाँ से इतना होके हो जाई यार? अरे तब इतना छोट भरे में बेचत हो, तब वो हमें लाग छगड़िया के दहवा होई बेचत हो वो। हथवा धोए रहे कि नाहीं, बताओ? हथवा हम धोए हैं, पहले देखो तो हथवा। हथवा देखी नाहीं, कनपटा झांझर कइ देबे का, बताए दीत है, एका कुल मिला के छुई लियो है। लिए खोए लियो, नहीं तो ना लियो यार। बताओ तो छगड़ी के दही हुए यार, सही बताओ, लिए खोए लियो, नहीं तो हम चली यार। अच्छा लाओ, लाओ, दे दो तब। कितना चाहिए? 2 किलो चाही। बस, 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 2 किलो है, नापा जोखा है। तो लाओ, हिम they दो। अरे यार, वो अम्मन सब छितराई जाई इधर उधर, वो अम्मन कहाँ दे दी यार, कौनो बर्तन बढ़िया लाओ। तो एक काम करो, एक पलट के हिम है, फिर नाप के दे दियो। अरे यार, बेवकूफ है हो का? यका पलट दे तो तुमका का घंटा देबे? बतावत है, यका पलट के अम्मन दे दियो। वैसे यार, तार दही हमें सही नाहीं लागत है, मैं पानी वानी में रहे हो का, बिल्कुल थर्ड क्वालिटी के लागत है। ऐसा है ना, लिए होए तो लियो, ना लिए हो तो ये हमसे थर्ड और फर्स्ट ना बताओ। हाँ। ज्यादा अंग्रेज ना बनो, वहाँ थर्ड क्वालिटी के है, फर्स्ट क्वालिटी के नाहीं है, बड़का ऊ बना हो। अरे जाओ तो यार, जंगलवा में क्या दही खरीदी यार? अरे चुप रहो यार, जंगल रास्ता है, बेचित है हम। आ जाओ, उन गदहा का गवा पियाई दियो, जाओ। बताओ, अच्छा, दही ले लो, दही। रात भर कहाँ रही? ए घोचू, यहाँ सुनो तो। ई बताओ, का कहे है अब्बे? कहे जाओ जंगलवा में, यहाँ लिलगा उलगा अब्बे पिए देवा, और का? ई ना, ऐसे पहले का कहे, रात भर कहाँ रही दही वाला? का कहे भाई? ई क्या बतावा है तुसे, ई हमें खाली बताई दो। तुका 2 किलो दही हम ऐसे फ्री दे देबे, खाली हमें बताई भर दियो, उनके तो हम हाले जाबे। खाली बताओ क्या कहा है तुसे? अरे पढ़न है यार, किताब में लिखा रहा, अरे इतिहास में लिखा रहा। ऐसा है कि तू हो बहुत सीध साध आदमी लागत हो। हाँ, तो उ तो हम हन। और ई जब मुँह से अब निकला, निकला, और हम कहते हमसे गारी ना खायो, और ई जबान अब निकारियो ना। तो तू गाली काहे देबो? अब हम चलित है। दही ले लो, दही। रात भर कहाँ रही? का कहन हा, तुहका पकड़ नट्टी चढ़ जाबे, का कहन हा, एका ना बोलियो, बतावत हो। अरे तुरंत जबड़ा बाहर आ जाई। अरे तुमका दिक्कत का है, ऐसे ही बताओ, रात भर कहाँ रही? हमें दिक्कत कुछु नाहीं है, तू बार बार काहे कहाओ? तो तुम बार बार काहे कहत हो यार, लेओ दही? तुसे बताइत है, हमार अंदर से रुआवा सब जरा जात है, आग हुअन जात है, एका जाने रहो। पानी नाहीं तो अब तुका ठंड कई देते। ठंड ना कई दियो, अब तू हमसे गारी ना सुनो यार, ऐदा गैदा। गाली काहे देबो यार, जाओ तुम अपन काम करो, जाओ। बताइत है, नहीं तो फिर बुरा होइ जाई, एका जाने रहो। दही ले लो, दही। रात भर कहाँ रही? ये इसी के तो इसी। हेलो। का कहे तुका, का कहना है? हाँ? का कहना है, ना कहो? सुधरबो कि ना सुधरबो तू? मिनट बाद ड्रामा करत हो। यार, इतना हनके मारे चिलिक पर गया यार, ये कौन तरीका हुआ? अरे, यहाँ कहो, कसके नहीं मारे, नहीं तो पेड़ में लड़ते हो, भड्डे से ना बतावत हो। जाओ तू आज मारे हो, कहियो बहदिनवा मिल लिहो तो बताइब। बहदिनवा मिल लिहो, दोबारा तू कहो ना, एका बताए दी। जाओ यार तुम। हाँ, दही ले लो, दही। रात भर कहाँ रही? हाँ, बढ़िया आवत है, बढ़िया, बढ़िया। बढ़िया चक्कर, बढ़िया आवत है, बढ़िया आवत है। भाग जा साले, भाग। दही ले लो, दही। अरे, रात भर कहाँ रही? अरे, ऐसे के तैसे मारूँ। लियो दही, दही लियो, दही। आज के बाद ये अगड़ी पगड़ी खोलो, यही सारे गांव के लड़के इतना कुपत्तरी हैं, दही नाई बेचे दीन, अब हमें दही वही नाई बेचे क है भैया। चलित है। तो हाय गाइस, चैनल को सब्सक्राइब करिए। अरे रुकबो, हुआ बोलित है हम, तब काहे परेशान हो यार? चाहे जितना कहबो, मैं सब्सक्राइब करते ही नहीं है। तो भैया नमस्कार, प्रणाम, आप सभी से हाथ जोड़ के विनती है, आप लोग चैनल हमारा सब्सक्राइब करा जाए, लाइक और शेयर करा जाए, अपने दोस्त के पास शेयर करा जाए, कमेंट में अपन राय जरूर दिया जाए कि कौन में लागत है। और हम सब टीम है, टीम को आशीर्वाद, अपना प्यार दीजिए। धन्यवाद। जय श्री राम। जय श्री राम।